संपादक भैया, राम राम, राम जोहार, का हाल चाल है भैया? अरे, हम वही जगधर मिश्र बोल रहे हैं, तुम्हार पुरनके व्यवहारी जगधर मिश्र पुरवा से नहीं, हाँ। और हमरी तरफ से जौन है आपके यहाँ जितने छोट बड़े, अमीर गरीब, हिंदू मुसलमान हैं, सबका जौन जितने हिंदुस्तानी लोग हैं, सबका हमरी तरफ से राम राम और जौन है जय जय राम पहुँचे, पैलगी आशीर्वाद पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, सत श्री अकाल पहुँचे। और हमरे यहाँ बूढ़ा बैठी है ना, वो तो जानत हो आप, जब हम तुमसे बतलाए लागी तो हमरे बगल में, हाँ, बगले बैठे थे, हाँ, तो उनकी तरफ से बता रही, उनकी तरफ से जौन है तुम्हरे यहाँ सुकलाइन के साथे जितनी औरतें हैं आपके गांव जवार क्षेत्र में यहाँ, सबका जौन है यथोचित जौन है पैलगी आशीर्वाद पहुँचे और जौन है भेंट अकवात पहुँचे। और बताओ संपादक भैया, का हाल चाल है? आय, अब की तो पूरा पूरा महीना जौन धूमे मची रही है, धूमे मची रही आस्था भक्ति के और जौन है श्रद्धा के जौन है तो सैलाब बहा भैया। हाँ, यही में दीपावली, यही में, हाँ, निठोन रहा, यही में आप सब कुछ जितने त्योहार रहे भैया सब आए। अरे वही काल का है, वो परसों आए, परसों तो हाँ जब वो तुम्हें पुण्यवासी रही ना, अरे पुण्यवासी में भैया, पुण्यवासी का हाँ हुआ तुम्हरे बनारस में भैया, भोले बाबा क हुआ भैया, हाँ, अरे बाबा विश्वनाथ किया, बाबा विश्वनाथो किया भैया, हाँ, जय देव जौन है, देव दीपावली मनाई जात है भैया, देव दीपावली जौन है, कार्तिक के जौन है, पुण्यवासी का मनाई जात है भैया। और कार्तिक के पुण्यवासी का भैया गाँव देहात में बड़े प्रोग्राम हुए, बड़ी, हाँ, बहुत लोगन किया धनतिया दीन जात है, हाँ, बहुत भैया जौन है बड़ा महत्व है कार्तिक की पूर्णिमा के हियाँ भैया। अरे अब की बार तो बतावत है कि जौन है हुआँ जौन है बनारस में हियाँ, बनारस भैया मोदी के, हाँ, मोदी के काशी होइ गए भैया, काशी मोदी के होइ गए भैया। और जब से मोदी आए हैं तब से तो भैया फिर हुआँ पे चार चांदे लाग गवा है। नाही तो या भैया जौन परंपरा है ना, या परंपरा कोनो आज के ना है भैया, या परंपरा जौन है, हाँ, कई जौन है, युग युग के मतलब जौन है भैया, यो मंदिर बाबा विश्वनाथ के जौन है, बाबा भोलेनाथ बतावत हैं कि भैया यह जौन है आपकी काशी नगरी है, वह बाबा के त्रिशूल पर बसी है भैया। हाँ, यो भोला बाबा के जौन है, बहुत बहुत प्रिय नगरी है भैया। हाँ, गंगा जी के, हाँ, गंगा जी के लहरा खा रही है भैया भोलेनाथ के। हाँ, बतावत भैया जौन है, यो मंदिर बहुत पुरान है बाबा विश्वनाथ वाला। हाँ, एके जौन है बतावत है कि लोग कि वे रहे, वे का नाम है, अरे वे का, अहिल्या बाई, अहिल्या बाई होलकर, अहिल्या बाई होलकर के जमाने में ई मंदिर के जौन है जीर्णोद्धार भवा है, पुनरुद्धार भवा है भैया। एक हुआँ पहिया भैया स्थान है हजारा, हुआँ पर सबसे पहले हजारा पहिया हजार जौन है, हजार दीप जलत हैं और उसके बाद फिर वो जौन देव दीपावली भैया भी मनाई जात है भैया। अरे का कहना भैया, लाखन मनई के भीड़। अरे अब की बार जौन है, हाँ, हमरे गाँव से कई लोग गए रहे, लंबरदार गए रहे, कई लोग गए रहे, जात हैं भैया, बहुत मनई पहुँचत है। हाँ, पहुँचत है, हुआँ के देखे भैया, नजारा देखे वाला हुआ तो काशी, काशी न रहत है भैया। हाँ, हाँ, और जौन है, जहाँ देखो तहाँ, जैसे दीपावली में नहीं भैया होत है, दीपावली में जैसे दिया जलाया जात है, खुशी मनाई जात है, यो भैया कार्यक्रम तो बनारस में शुरू हो जात है जौन है दीपावली से, लेकिन इनके समापन जौन है भैया, वो कार्तिक का होत है, अमावस से शुरू होत है और जौन है पुण्यवासी कहिया यो जौन है, हाँ, दीपोत्सव के पूरा कार्यक्रम खत्म होत भैया। अरे भैया, अब की बार तो हुआँ भैया बड़ा अमला रहा भैया, बड़ा हुआँ रहा। हाँ, काशी महिया तो बड़ा जमावड़ा रहा। अरे, अब की बार 21 लाख दिया जलाए गए हैं। हाँ, जान लियो, हाँ, संपादक भैया, आप गए रहे कि नहीं गए रहे? 21 लाख, 21 लाख दिया हुआँ जलाए गए हैं। हाँ, जैसे हियाँ रिकॉर्ड टूट रहा है, वैसे हुआँ रिकॉर्ड टूट रहा है भैया। गंगा के जौन है, हुआँ पिया पंच गंगा घाट और सबसे पहले जौन है हजारा जौन स्तंभ है, हजारा स्तंभों के निर्माण, हाँ, बतावा नहीं रहे अबे, हाँ, वही होलकर कराए ना भैया, हजारा स्तंभ के और जौन है इके, आपके, का नाम है, बाबा विश्वनाथ जी के मंदिर का इनके सबके उद्धार कराइन है। और वही समय से जौन भैया है, वैसे लोग बतावत क्यों है भैया, लिखा पढ़ी में लोग बतावत हैं कि जौन है यह कार्तिक पूर्णिमा के महत्व जौन है, तब से होइ गवा है, जब से भगवान भोलेनाथ, शंकर बाबा, बड़कई बप्पा, हाँ संपादक भैया, ये सबके बप्पा हैं। हाँ, हमरे बप्पा हैं, तुम्हरे बप्पा हैं, जग के बप्पा हैं भैया। हाँ, हाँ, ये चर और चराचर सबके हैं भैया। तो बतावत हैं कि भगवान भोलेनाथ जौन है, एक हियाँ राक्षस रहा, वही का नाम रहा विप्रासुर। वही का जौन है सारे के हियाँ कतिके के दिन, जौन पुन्नवासी के दिन मारिन रहे। कातिक की पुन्नवासी के दिन भगवान भोलेनाथ वही विप्रासुर राक्षस का मारिन रहे और वही मा जौन है या कातिक की पूर्णिमा के हियाँ जौन है देव दीपावली के नाम से मनावा जात है भैया, देव दीपावली के नाम से मनावा जात है। और गंगा जी, वहाँ काशी में तो गंगा जी के जितने घाट हैं भैया, अरे जगमगाए लागत हैं, जगमगाए लागत हैं। हजारा घाट में जौन मा हजारा स्तंभ में दिया जलाए के बाद फिर पंचगंगा घाट जौन बना है भैया, वहाँ पंचगंगा, हाँ, गंगा घाट पर यहाँ फिर वहाँ भव्य भैया दीपोत्सव होत है भैया। वैसे तो जौन है, जो जितने घाट हैं काशी मा, बनारस मा, जितने गंगा के घाट हैं, सब घाटन में भैया जौन है, हाँ, और उसके अलावा पूरे नगर का भैया घर घर मइहाँ जौन है देव दीपावली मनाई जात है, दिया जलाया जात है। हाँ, लोग अपना जैसे दीपावली मा खुशी मनावत हैं, वैसे यहू भैया खुशी मनावत हैं। हाँ भैया, लोग स्नान करे जात हैं, बहुत लोग अयोध्या गए रहे पुन्नवासिन के यहाँ, बहुत लोग जा सरजू जी मा स्नान करते हैं। और देव दीपावली तो लोग, अधिकांश लोग कोशिश यह करते हैं कि हुएँ जात हैं, वहाँ तुम्हें बाबा विश्वनाथ के यहाँ, हाँ, हुएँ स्नान करते हैं, हुएँ जौन है दीपावली मनावत हैं। तो आप गए रहे, नहीं गए रहे, हैं? हमहूँ जाबे रही, लेकिन फिर का बताई भैया कि नहीं जाए पावा। हमरे गाँव गोदावा नहीं रहे, कई लोग गए रहे, हाँ, कई लोग गए रहे और जौन है, और हुआँ से लौट के आए, बताइन हैं, बतावत रहे, अब की बार जौन है उपराष्ट्रपति आए रहे। हाँ, दीपोत्सव ऐसे नहीं मनावा गया रहे। उपराष्ट्रपति का नाम उनके है हो, धनखड़ नाम है, का नाम? धनखड़ साहेब, हाँ, धनखड़ साहेब जौन आए रहे। और बताओ तो पेट्रोलियम का हो, का पेट्रोलियम मंत्री आए रहे, बतावत हैं। हाँ, वो जौन है, ये हमरे हियाँ भाई जौन वो हैं राज्यपाल, हाँ, हाँ, बेन साहेब, हाँ, बेन साहेब आई रहे, बराबर मुख्यमंत्री साहेब रहे हुआँ पे हियाँ। हाँ, फिर भैया हुआँ के रिकॉर्ड टूट गवा है और रिकॉर्ड टूटते जा रहा है। बतावा नहीं, जब से मोदी हुआँ पहुँचे हैं, तब से देव दीपावली हुए चाहे दीपावली हुए, हाँ, हुआँ पर भैया फिर, हाँ, हर चीज में हियाँ बहुत है, वृद्धिन हो जा रही है और बिल्कुल काशी काशी हो रही है। हाँ, मोदीमय हो रही है, काशीमय हो रही है। काशी और मोदी जब से साथ भवा है, तब से काशी के बड़ा भैया, हाँ, हो रहा है। हाँ, बतावत हैं कि बहुत बढ़िया, बड़ा भव्य, जब से मोदी जी आए हैं, तब से दीप दीपावली के जौन कार्यक्रम है, वो हर साल जौन है, हाँ, पहले के अपेक्षा कई गुना आगे बढ़ गवा है। और हुए के भाई, बड़ा जौन है महत्व है भैया, बहुत महत्व है। ये जौन है, ये आपके जौन है देव दीपावली के। हाँ, और बताओ का हाल चाल है, खेती पाती का हाल चाल है, धान छपाए गए, वो तो है, वो खेत छपावा कहीं छपावा? हाँ, खेत लोग छपाव शुरू के दिन भैया, कुछ लोग तो बोए दिहिन है भैया, कुछ लोग तो बोए दिहिन है, और जौन है, हाँ, कुछ लोग बोए दिहिन है, को जामे लाग है, लेकिन सबके नहीं भैया भाई। हाँ, अब छपौनी शुरू है भैया, छपौनी शुरू है, और जौन है, लोग अब खेत छपा रहे हैं, और खेत छपा के, हाँ, अब शुरू किहिन धीरे धीरे, लेकिन अब नहर वहर के तो सहारा है नहीं भैया। जब फसल बोआवे के समय आवत है ना, और चाहे सींचे के समय आवे, तब नहर में पानी अउते नहीं, जहाँ, हाँ, जहाँ अउतो है, हुआँ आवत नहीं है। और जौन है, नहर के कोनो सहारे नहीं रह गए है। अब या तो अपने पास ट्यूबवेल हुए भैया, चाहे बिजली वाला हुए, चाहे इंजन वाला हुए भैया, हाँ, लेकिन डीजल बड़ा महंग है, खेत छपावे लागो, चाहे धान बोओ, चाहे गेहूं बोओ भैया, करेज निकल आवत है कि, हाँ, किसान के करेज निकल आवत है भैया। हाँ, अरे खाद तो वह मोल के, बेसार तो वो, हाँ, पहले रहा बेसार घर के लाग जात रहा, लेकिन अब तो वह नहीं लागत सर। हर साल बेसार नवा लाओ, का करे किसान जौन तबाह हो जात है भैया। हाँ, जोतौनी दियो, मजूरी दियो, सब कुछ दियो, उसके बाद जौन है कब्बो कब्बो, हाँ, जुआ हार जात है, फसल खराब जात है, बेचारा किसान का करे भैया? हाँ, हाँ, हमरे हियाँ के धान कट गए हैं लमसम हियाँ, हाँ, अब तो वही चाहे को बाकी हुए एक आध दो चार लोग, और बाकी जौन है धान वान सब कट गए हैं, धान वान जौन है वो सब कट गए हैं, और जौन है और किसान शायद हियाँ जुटा है भैया, हाँ, किसान जुटा है, जीके बाँह होइ गए है, वो अपन जोताए रहा है, जीके बाँह नहीं, हमारी छपाइस नहीं है, वो छपाए रहा है। आदमी जौन है किसानी में फिर लाग गवा है, धाने खेती खतम भय, और जौन किसान जौन है, वो गोहूँ महिया फिर शुरू होइ गवा है। हाँ, हाँ, और बताओ का हाल चाल है, हैं? और सब हाल चाल सब ठीक है? हाँ, हाल चाल सब ठीक है। हमरे यहाँ वही का नाम है, हुआँ नदी बहिया हो, सुनो नहीं इसका? अरे नदी पे, कल्याणी नदी पे बहिया, हुआँ का नाम है, तो कौन गाँव आए हो आपके? हाँ, हाँ, हाँ। अरे पारा हाजी, हाँ, पारा हाजी बाजपुर, हाँ, घाटे भैया बताओ, आज 4-5 दिन से बड़ा वह चल रहा है, बड़ा बड़ा बवाल चल रहा है। हाँ, एक दिन हम गए रहे भैया, एक दिन हम सुना तो हम गए रहे भैया। अरे हुआँ के लोग सब मर मिटे के तैयार ससुर, हाँ, मर मिटे के तैयार, नदी में कूद पड़े, एक हियाँ मेहरुआ और दू जने बिल्कुल हमका जान पड़ा, अब बूड़ जइहैं। अरे हम चिल्लानिन, लोगन घोरावा, फिर लोग जौन है उनका पकड़े, उनके हम कहा महतरिया हमरे सामने न मरो वरो, नहीं हमहूँ लेके जहाँ बुढ़ापे में हियाँ बुढ़ापा हमार खराब कर जइहो, और मरो वरो न सब लोग, और पुल बनी तो गाँव एक हालात कि ऐसा है मिसिर कि पुल अगर बन जाए तो हमका यूँ अनशन करे मतलबे नहीं है। कहेन हम पंचे जौन है, आज से नहीं, जब से यू देश आजाद भवा है, तब से हम अपने घाट पर पुल के मांग कर रहीन है। पच्चीसन गाँव जौन है हमरे मवई क्षेत्र के, और पचासन गाँव जौन है तुम्हरे बाजपुर क्षेत्र के, कहेन सबका अगर यू पुल मिल जाए तो सबके जौन है जिंदगी बदल जाए, लेकिन हमार सुनवाई नहीं हो रही है। गाँव वाले कहे लाग कि मिसिर का करी, हम कहाँ मर रही, सैकड़न अब तक एप्लीकेशने दरख्वास्तें हम दे चुके हैं। हाँ भैया, गाँव वाले रुआवे लाग, बल बल बल, कहेन देखो मंत्री जी, हाँ कहेन आज नहीं, कहेन सन 18 में हियाँ चिट्ठी लिखिन है, जौन है कि हाँ, यो पुल जौन है बहुत जरूरी है, और इका जौन है, हाँ, मुख्यमंत्री जी का पत्र लिखते जौन है पुल बनवावे का अनुरोध किहिन है। कहेन भैया, अतने नहीं है, हम पंचे हर इलेक्शन में हियाँ जौन है, का करी, मरता का न करता, हम पंचे इलेक्शन के बहिष्कार करी थे। अब है जौन पिछला इलेक्शन भवा रहा है, यही 24 में ही भवा रहा है ना, कहेन यही महिया जौन है सांसदी वाले महिया, कहेन सांसदी वाले महिया हम लोग जौन है मतदान का बहिष्कार किए रहीन, और 11-12 बजे तक का मतदान शुरू नहीं, हाँ, कहेन को गब्बे नहीं भवा हुआँ तक का, तो कहेन फिर अधिकारी आए, और जौन सांसद जी रहे वही आए, हाँ, उस समय, और कहेन कि अधिकारी रहे, बीडीओ साहब रहे, सीओ साहब रहे, एसडीएम साहब रहे, सब लोग रहे, और कहेन सब लोग बहुत समझाइन बुझाइन, और कहेन कि ऐसा है, तुम्हारे हियाँ पुल जौन है पीपा वाला, वो इलेक्शन के बाद तुरंते बन जाई। और जौन है, कहेन भैया का करी बताओ, तुरंते कहिन रहा है, 6 महीना बीता जा रहा है और 6 महीना में जौन है, 6 महीना में नहीं बन पावा है। हम कहा भैया वो तो सब ठीक है, फिर से मिल लियो सब लोग। कहेन फिर से मिलें, कहेन हुआँ एसडीएम साहब को दरख्वास्त दे आइन है, डीएम साहब के नाम है वह, और दे आइन है, ख्याल बात ना है। और हमार सुनवाई कहूँ नहीं हो रही है। हम लोग अब जब तक पुल जो बन न जाई, तब तक हम लोग यहीं रहबे, और अगर पुल ना बना तो जान दे जाबे। हम कहा भैया आज कुछ ना किहो मोर भैया, ऐसा ना किहो, जान है तो जहान है। पुल सार कहेन भैया, एक जने बुढ़ऊ मिले, 80-90 साल के रहे, अरे वो तो भैया बिल्कुल हाँ कहेन जान दे जाबे हम। अब हाँ, उमा भैया सब लड़िका बूढ़, तुम्हरे मेहरुआ हो, हाँ, सब शामिल रहे भैया। हाँ, कहत रहे कि इलेक्शन में हियाँ हमका लिख के दीन गवा रहा है कि तुम्हार पुल बन जाई, और अब तक पुल अब हमार बना नहीं है, काम शुरू नहीं भवा है, और जब तक काम अब ना शुरू होई, हमका हर बार धोखा दीन जात है, अब की बार धोखा दीन जात है, और जौन है हम पंचे जब तक ये पुल ना बनी, हम कहा, "अरे भैया रे भैया।" आय? तो उनका चौथा दिन आज शायद जौन आज जौन पांचवा दिन होई भैया, 5 दिन से हुआँ के लोग जौन है सत्याग्रह कर रहे हैं। हाँ, शांतिपूर्वक कर रहे हैं। पुलिस की ड्यूटी डाग है, लेखपाल गवा रहा है, लेखपाल बतावत रहे, सब लोग कहत रहे कि लेखपाल वेखपाल पुलिस कहत रहे कि यू आपन जौन है धरना और जौन यू है का खत्म कर दियो सत्याग्रह, और तुम्हारे कार्रवाई हो रही है। लेकिन जौन गाँव वाले बताई कि ऐसा है कि जब तक हमार पुल बनब न शुरू होई, तब तक हम पंचे जौन है आपन यहाँ कहीं सत्याग्रह न बंद करबे। अब आखिर में जब ना होए तो हम अपन जान दे दिया भाई। हम कहा भैया, हाँ, सब लोग बतावत रहे भैया, और जौन है आज पचवा दिन है, हाँ, ये भैया पुल के मांग है, और जब इलेक्शन में कहा गवा हुआ तो गाँव वाले बेचारे हैं, अरे बतावत रहे 15-15 जौन है 20-20 ग्राम पंचायतन के प्रधान के मुहर लगाए के जब अब तक ना, वो दिखावत रहे, पूरा पोथन्ना रहा भैया, पूरा पोथन्ना रहा, कम से कम 100-200 एप्लीकेशन रही। हाँ, हाँ, अरे भैया, तो वह बतावा हमका जौन है, हम आप लोग वो न करो, और सरकार है, योगी बाबा की सरकार है, यह बात अभी वो जाने नहीं पाइन है कि हाँ, ऐसा ऐसा वादा कीन गा रहा है, ये हुआँ के लिए जो, हाँ, हमका वो चिट्ठी भेजी है, लेकिन चिट्ठी का हम देने पाए होइ गए होई, अगर जाने पा जाइए तो पुल तुम्हारा जरूर बनवा दे हैं। लोग कहे लाग कि मिश्र तुमका का मालूम है, तुम तो हुआँ पक्के में रहत हो, हाँ? कहें जब तक अंधरा का आँखी न मिले तब तक अंधरा कैसे विश्वास करे? कहें बनवा दिए योगी बाबा तो हम जानी, आज तक का जौन काम आजादी के बाद से कोई नहीं करवाए बाबा, वह योगी बाबा कर रहे हैं। हमरे यहाँ पुलो बनवा दिए, हम मंच के धरना खत्म कर दिया। हाँ, कहें लेकिन कहो हमका कहा है तो हर बार तो जौन है हमका धोखे दीन जा रहा है, हम का करी? हम दरख्वास्त दीना, मंत्री जी के पास गए, रामचंद्र विधायक के पास गए, रुदौली वाले। हाँ, यो भैया जौन घाट है, ई घाट के नदी के आधा हिस्सा जौन है आवत है यो आपके दरियाबाद क्षेत्र में, और आधा हिस्सा पारा हाजी वाला जौन है भैया, वैसी वाला मवई वाला, उ चला जात है विधानसभा, हाँ, रुदौली महिया भैया, अयोध्या महिया भैया। अरे भैया, यो लफड़ा बहुत दिन से पड़ा है, लेकिन गाँव वाले अब की बार जुटे हैं भैया, हाँ, जुटे हैं, जुटे हैं अब की बार गाँव वाले। लेकिन देखो भाई, सफलता मिलत है कि नहीं मिलत है। वैसे हमार तो मन कहत है कि पुल भैया बन जाई। हाँ, काहे से लोगन का आवश्यकता है, सैकड़न साल से लोग वो कर रहे हैं बेचारे। हाँ, गाँव वाले सब, औरतें, बच्चे, लड़का सब परेशान हैं। हाँ, अब उनका जौन है 2 किलोमीटर, 3 किलोमीटर के बदले जौन है वो 15 किलोमीटर, 20 किलोमीटर, 10 किलोमीटर घूम के जौन है तहसील, ब्लॉक, अपने थाने जाए पर भैया, उनके गाँव से थाना 25 किलोमीटर दूर है भैया घूम के। अब्बे कोनो होनी जोनी होइ जाए भैया, हाँ, तो जल्दी पुलिसो नहीं आ पावत है, उसे चौकी खोली गए है, लेकिन चौकी भैया जौन है 4-5 किलोमीटर आगे है भैया। हाँ, हाँ, लेकिन भैया अब जौन है हम तुम का कह सके थे भैया, हम गए रहे, समझावा रहे सबका, भैया हो कार्यक्रम जौन है कह चुके हो, दरख्वास्त दे चुके हो डीएम साहब का, और देखो कुछ इंतजार करो, तो कहें अब इंतजार न करबे हम मिसिर, और तुम जौन है हमका समझाओ उमझाओ ना, हमका बहुत लोग समझा चुके हैं, हम समझाए समझाए के हल होइ गए हैं, लेकिन भैया जे को हमका जो समझावा है वह हमका छलिस है, और अगर छले न होते तो हम कहाँ नहीं गइन, अब तक हमार जौन है ना होते पीपे पुल बन जाते, वो बन गया होते। हाँ, संपादक भैया, फिर गाँव वाले हैं भाई, बहुत परेशान हैं भैया, हाँ, बहुत परेशान हैं। आपो तिप जाखो ना हो तो तिप कहाँ जोर लगा दियो, हाँ, मंत्री उंत्री जी से कह दियो, या हाँ, आप तो पत्रकार हो ना, आपके तो पहुँच हर जगह होई भैया, हाँ, पुलौना बनवा दियो बेचारे के, हाँ, कल्याण कर दियो भैया, नहीं जान दे दिया है भैया, धमकी दे रहे हैं सब। हाँ, उस दिन हम गए रहा भैया, देखा है। और बताओ, का हाल चाल है? सुकलाइन कहाँ हैं? हैं घर में हैं, कहाँ गई हैं? हमरे हियाँ बूढ़ा हैं, हमरे हियाँ बूढ़ा हैं, अब दिवाली वाली होइ गए है, कहत रहे कि ना हुआ एक दिन, दो दिन के लिए जाई चली। हम कहा, कहाँ? कहें कि हुआँ अम्मा लगे अपने। हम कहा, हम बैठो सूझे जाड़े महिया, हाँ, नहीं तो ऐसे हाथ पाँव तुहाँ गड़बड़ है, और गड़बड़ होती है, रत्ती में जहाँ सर्दी लाग तहाँ तुम चली न पाई हो। हाँ, लेकिन को समझाए मान से भैया, और मेहरुआ का तक का भगवान नहीं समझाए पाए, हमार तुम्हार कोनो औकाते नहीं है भैया। हमका जान पता जौन है, अब पाती अपन हम खत्म कर दे, नहीं या बात के बात बढ़ते रही, अब पाती जौन है, अब बढ़ जाई भैया। हाँ, अब आखिर में आप सबसे हम फिर एक बार कही थे कि इसमें ये हमारी पाती में जौन है, वो जितने वो होते हैं, सब स्थान वो होते हैं, काल्पनिक होते हैं, उनसे असली कोई मतलब नहीं होता है। मूल बात जो हम कहते हैं, वो सही होती है। और जो है, इसी के साथ जो है, जौन लोग हमारे परिवार में शामिल हो गए हैं, उनका सबके हम स्वागत कर रहे हैं। जौन लोग अभी हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं किए हैं, भैया, सब लोग चैनल के हमें सब्सक्राइब कर लियो, हमारी पाती का देखो, जरूर देखो भैया। हाँ, हम कसम धराई थे भैया, हमारी पाती देखो, और देख पूरी पाती देखो, और इत्मीनान से देखो, ले भगवल में न देखो भैया, चाहे रात में देखो। अब उसके बाद जौन अगर आपका अच्छा लगे तो कमेंट भैया, अच्छा हुआ तो अच्छा लिखो, बुरा लगे सुझाव दियो। हम तो आपके दोनों चीजन के स्वागत कर रहे हैं, और दोनों चीजें आपके जौन है, हाँ, आपके सुझाव और आपके तारीफ दोनों के बल पर तो भोला जिंदा है, हाँ, जगधर मिश्र जिंदा है भैया। हाँ, यही के साथे हम आप सबसे, जितने लोग हमें सुने वाले भैया हैं और संपादक भैया, आपसे अपनी तरफ से, घरैती की तरफ से हम एक बार फिर विदा ले रहे हैं और अगली एपिसोड में यहाँ संडे का हम फिर मिलबे आपसे और यही के साथे हम आप सबसे विदा ले रहे हैं। जय गुरुदेव, जय प्रभु, जय सरकार, जय मालिक, जय माँ।